आँख मीने रहे। हाँ बाबा। बोली बाबा। बाबा। हाँ? ए बाबा, बाबा। ए बाबा। बाबा रे। ला, पैसवा दे दिए। अरे बाबा, तोहार कौनो भक्त ना आवत, का के गाना ना सुनावा? गाना सुनबे? हाँ। चला, अच्छा सुने। सुनावा। अरे एक से बढ़ के एक दिखाली भैया, कसम से माल तोर ससुरारी में, रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइन के गाल तोरे ससुरारी में। वाह, वाह। बड़ी दया आवत यार, का बताई, सरवा रड़ुआ रह गए, हमहू शादी का करत का, यार बाबा बन गए। सबसे नीक बाटे सैया किसानी। अरे ए भाई। बाटे रउआ ए। वो में बानी, मुँह मारो कमई। ए भाई, ए। अरे यार, का खेते मरत है? चला कतौ घूम आवे। जा, राजू, नहीं, हमार एकदम मन ही नहीं करत यार, जानते हैं? काहे? बहुत दिमाग डिस्टर्ब बा, बस खाली थोड़ा बहुत मनोरंजन ले भी तू गाना फाना गाय देत है, खेते काम करत है, बस इतने बहुत है। चला घूम आवा, का भा, कौन समस्या हो का? अरे यार, बहुत दिमाग टेंशन चलत हो, ऐसे हमें बस खाली गाना गा ले, का सोचत है, हम बहुत खुश है। तो का भा? अरे बतावा यार, कुछ तू आपस जानते ही है, जैसे हमार शादी होई है 7-8 साल। हाँ। और अबे तक लड़कियां ना आए सरवा, का दिमाग टेंशन ना रहे, तू ही बतावा। लड़कियां ना आए है? जब लड़कियां अरे बच्चा ना यार, होइए। हमरे परिचय में एक बाबा हैं। हाँ? हाँ, वो 60-70 साल के मेहरारू के लड़कियां पैदा कर देते हैं। अरे बाप रे, 60-70 साल। हाँ। ना भैया, ये तू गलत बोलता अरे यार, चला, दिखा, बाबा के लगे तो लिया चली पहले, चला। अब उल्टा सीधा कुछ नहीं, सही बताइए, चला। सही में? हाँ, एकदम पक्का। चला भैया, हो जाए ना लड़की। एकदम काम हो जाए राजू। सही में? एकदम। चला भैया, तो बहुत अच्छा बात है। चला। अरे बाबा, बहुत ठंडी लागत है, का करी यार? बहुत ठंडी लागत यार। का बताई भगवान, ठंडी पड़त है ना, कमाए उमाए, बहे, ये लेके आओ, कौड़ा लेके आओ, लेके आओ, लेके आओ, आगे के लेके आओ। हाँ, सारी बाबा, बादी हो। उठावा यार, तू का करे, हमार चेला बना है। कोनो और रहन लग पर साफ की। हाँ। ले, पहले तू ही ताप ले। हम बाबा है यार, तू है। अबे हमें देखे बाटे मनइन कि तोहे यार नहीं ते। अच्छा बाबा, तू ही ताप ले, तू ही ताप ले। हाँ, तापा, तू दुनू जने ताप जाए ने। हाँ, तो हम नीचे ताप अरे, हम ताप ले, मतलब तू ताप लिए यार, पगला है। हाँ। बाबा, कौनो आवत है। अरे, हटा, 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 जल्दी से, हटा, हटा, हटा। कहो यार। हाँ। लड़किवा होइ जाए कि नहीं? अरे यार, तू टेंशन काहे के लिए है? वो मंत्र पढ़ दइहे ना, अगर लड़किया न होए तब होइ जाए राजू। लेकिन यार, मेहररुआ घरे बा तो मेहररुआ न बुलाए ले। अरे तो यार, कहते मंत्र वो पढ़ दइहे तो होइ जाए वो लड़किया। ठीक हो भाई साहब, हाँ। देखा भाई, हाँ। गड़बड़ी न होइ जाए। हाँ, चला। है ना? ठीक हो। लड़किया होइ जाए चाहे जैसे, बहुत परेशानी बा। हाँ, ठीक हो। चलत है। या काली कलकत्ते वाली, या माँ काली। हाँ, हाँ, बाबा ये है। ओम स्वाहा। बाबा, जय बाबा। माँ काली, जय माँ काली, अरे बाबा, बाबा, अरे बाबा, अरे, अरे बाबा। अरे भैया, के अरे बाबा, का भा, का भा? अरे यार, ए बाबा। बहुत परेशान है बाबा, ध्यान दे बाबा, बाबा। का दिक्कत है बताओ बे? ए बाबा, बहुत हाँ बाबा। इनकर बहुत बड़ी समस्या है। बतावा का? इनके लड़के ना होते हैं, 7-8 साल हो शादी में। 7-8 साल हो गए? हाँ। बहुत अच्छा जगह में चाहिए तू। बाबा के नीचे वाला काम हम करी थे, बाबा का करत? अरे, सारी इनकी शादी में नाम सारे बाबा हैं, ढोंगी बाबा। अरे, अरे, बहुत अच्छा जगह तू इन्हें लिया हाँ, बाबा। इन्हें राजू लड़किया अगर न होई बताए, 60 साल, 60 साल के मनइन के हम लड़किया हो, और एक लड़कियो मजे जने पैदा करे यार, सनी लियोनी जानत तो ना हो। हाँ। काहे यार, कैसन चौकत जात है? ये सब हम ही देना है। अरे यार, तू बाबा है कि पगादा है? अब ले बताओ यार, तोहे बताओ, कैसन लड़की चाहे, गोर चाहे, करिया चाहे, लाल चाहे, पीला चाहे, नीला चाहे, हरा चाहे, सफेद चाहे, चाहे कैसन चाहे? जैसन हो जी, हमें चाहे। चाहे बस? हाँ। ठीक है, तो बतावा तब। लेकिन ये बात गलत करते हैं, हाँ। थोड़ा कम फेंक है। अरे फेंक, फोन कर तू पूछ सकत है। शक्ति है तो हमें ये बतावा, कौन शक्ति बा तोरे पास? हमरे पास बालक, रुको, अच्छा। हाँ, बल्ब बरत हौ? नाहीं बाबा। नाहीं बरत हौ। लाइन कतौ बा ना? लाइन वाइन कतौ बा? देखा हमरे हाथ में। नाहीं बाबा। लाइन वाइन कतौ नाहीं बा। नाहीं, नाहीं। नाहीं बा ना? ओम। ओम। भाट। अरे बाबा। समझ में आए? हाँ बाबा। बाबा। शक्ति बा। शक्ति बा। हाँ, अब समझ में आए ना? हाँ बाबा। अब समस्या लेकिन कैसे जलाए? फिर से जलाओ तब ना, का पता एक आध बार लाइन करंट पकड़ाए रहा होगा। अब तू जलाओ, एक बार जल चुका बा, फिर से। कहाँ लेके आए भाई साहब, इन्हें लेके जा, जाए हटावे, हटाओ। जब भरोसा ही ना आवे, आप का उनके लड़का हो? तोहरे भरोसे ना आवे। बाबा 60 साल बुढ़वन के लड़के पैदा कर देते, तो समझ में ना आए। भरोसा करे यार, भरोसा, भरोसा हमारे ऊपर करे। चलो ठीक है। ठीक है। तो बतावा, तोहार शादी कै साल भा? 8 साल। 8 साल? तू ऐसन करे, मुर्गा, हैं, 1 किलो मुर्गा ले आवे, 1 किलो ना, एक मुर्गा खड़े गिरवाई दे, हैं, और एक तू खड़ा बोटी ले, नहीं, बोटी ना, चला यार, एक बोतल ले आया, थर्रैया देसी वाला, देसी नहीं, इंग्लिश भी ले ले, चले, हैं, ओके ले आया, और ओकरे बाद चखनवा जिन भूला, बिना चखनवा कैसे होए? का चखनवा में का हो? अरे यार, चखनवा उ भूतवा, उनके ऊपर भूत प्रेत के आत्मा है। अच्छा। उ पिए, खाए, ले राजू, बिना दारू पी ले, चखना ना खाओ के मजा आए? ठीक हो, ठीक हो, कुछ हैं? और दुई ठो अंडा ले आए मुर्गी के। हाँ, ओके बाद। बस, बस, इतने में तोहार काम राजू धना धन होए। लड़किया कहा तो तोहे चार पांच लड़किया साथ में हो जाएंगी। तोहे ना, मतलब तोरे मेहरारू के। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हैं? ठीक। ठीक है? ठीक है बाबा, ठीक है। तब का कुछ लेके आई है? अगर ना भा तब? अरे हुए यार, हुए। सुना पहले, हैं। इतना कुल तो लेत है। हैं। अगर ना भा लड़किया ना, हैं। मार के जंतर फंतर छोड़ दे भाई, वो जौन मटकवा भाव कुल ना। अरे यार, तुम्हें भरोसा ना हमरे ऊपर? कुछ देर बताए। देखा मत, जौन हमार बात सुने, हमार बात सुने। मंजूर है कि नहीं? इन्हें हटा यार, मंजूर है कि नहीं? हम देब कुल। हम कुल देब, मंजूर हो कि नहीं? हाँ, मंजूर हो, चला, मंजूर। चला, ठीक होला। पहले रख ले तू पैसे 50 रुपये। लेकिन आइब हम एक महीने के बाद। 50 रुपये ना, चला 20 रुपये ले। 20 रुपया यार दे राजू, नहीं तोहे लड़किया पैदा करत है का? 20 दिन रहे का? 20 दिन वाला लड़की पैदा करे के का? नहीं, नहीं, नहीं। तब राजू देबे, बाबा कड़ी नोट दा, पूरा दा राजू, उतने ले राजू, उतने। बाबा गुस्सा मत, नहीं लड़की अरे दे दे राजू। चल ठीक हो, ले, ले। हवाई रुपया यार। हाँ। इतने में तो राजू हमार कुछ हम आवे ही नहीं करे। लड़किया हो एक बात। लड़किया होए राजू, काहे ना होए? लड़किया हो एक बात, जात है। अरे कुछ देबा होबा? का देई? अरे ओके कुछ लगावे भी दो। का लगाई दे? देबा राजू, तू टाइम खराब करता है हमार। का देई? एक काम बचब का हमें? अरे यार, ना कौनो मंत्र पढ़ा, ना कुछ पढ़ा, तू कैसे हम बता, मान जाए हो जाए कुल। रुका, अच्छा, तोहे ना विश्वास होता है? पैसे पकड़ यार, ते पकड़। अब रुका, आज ही तोहरे लड़किया होए, अब्बे फोन आ जाने। हाँ, रुका रहा, आँख मुने रहे एकदम। यार, ये तो बहुत चालाक लगा। चल भाग चली। भागे, रुका रहा बे। रुक, अच्छा भैया, बालक मंत्र पढ़ा थे। एके पहिन अपने मुड़े में। ई का हो बाबा? अरे रुका रहा। अब देखा, ई घुनघुना बजावत है ने। आवाज सुन के लड़किया ऑटोमेटिक बाहर वहाँ आई जाए। गन्हात ना है यार, ई अरे तो बाबा, का कपड़वा फोड़बा बाबा, का? जल्दी करा। आँख मुने रहे। हाँ, हाँ बाबा। बोली बाबा। बाबा। ए बाबा, बाबा, अरे, ए बाबा, बाबा रे। ला, पैसवा दे दिए तू। नहीं कह रहा ना रे। ला, ससुर का तुम ही। अरे भाई रे, अरे भाई रे, अरे। अरे, अरे, अरे। आयो रे माँ। अरे, माँ, तू कैसे चला गया?